नमस्ते माई। नमस्ते बिटिया, भले अहा? हाँ, ठीक है। आओ, हे बैठो। केस बहुत डब्बा उब्बा पोछत बाटू? अरे बिटिया, सब हम धोवा रहेन हैं, खाली भा रहेन, हम कहे धोई डाई। हाँ, धरन उठावे खोए। हाँ अम्मा। और? और सब बढ़िया बाटे। हाँ। कवैया भले हैं? सब ठीक ठाक बाटे। डब्बो ता सब सही सही लागत बाटे। अरे बिटिया, सब जौन अटे सही है ये। जा लगबे का दू ठे दे दू। अले हे जाऊ ना होए डब्बा का। दुलहिन, ए दुलहिन, आय कहाँ गई है भैया? ना सुनिए के आई है तो पानी दाना दे के। रहा जब ना सुनिए वे। ऐसे ना सुनिए, कहाँ गऊ? का अम्मा? आवे बिट्टी, यहाँ पानी देता हूँ। और बिटिया, धान ठीक है? हाँ, अम्मा, धान उन तो सही बा। लउबो करबो की है? कुछ है ना बाटे। जा देखा, गुड़ उड़ हो लावा खुद दे। गुड़ो ना बा। तोहरा का रहत, का खो जाओ तू? ना गुड़ है, ना बिस्कुट है, का लाग दे? जा देखा कुछ लेवा, कुछ पनिया ना। रहा दे अम्मा, कुछ ना, वैसे पनिये पी लेते का, गर्मी के दिन ना बाटे, अब थोड़ा ठंडा मौसम हो गया बा। अब वही अपने नैहरे का होते ना, कौने चीज निकालती है? अरे अम्मा, हमरे खातिर लड़ा बिटिया आई, बिटिया आई एक बात कुछ तो कहाँ से निकाल के दी? जब लायक धरबू तब लायक देबे। ला ला दे, का जानी का करत। ना बाटे कुछ, कहाँ से लायक देबे करी? अच्छा भौजी, रहा दे बोले का, तो हम पी लेते पनिया नीचे ना। चाहे जब तू आओ तो तबे झगड़ा होत है, जान लई है। अरे, तू बहुत ज्यादा हमरे उते मन तो झगड़ा होए लागत है। हाँ, जब आई जात हूँ तबे झगड़ा होत है, नहीं तो ना होए। यही रहत ही, एको शब्द बोलती ना, जब आवत हूँ तबे बोलत ही। तोहरे आए के बाद पानी पड़ जात है, नैहरे के आई जाए तो ना पानी पड़े। बतावा, बिटिया या छूछे पानी। रहा दे अम्मा, बोला जिन, उ कहत है धनतेरस ही आए के बाटे। हाँ बिटिया, मुझे बियाने ते आ। हाँ, कहत है। चलो, हम बतावत है फिर। तो का भाई, हियाँ बता देबो तो सुन लेब का हम? नाही, कुछ सामान लेवइये जाए अरे करे। महतारी बिटिया कुछ बतलाई हाँ, ला जा भाई का, हम सुन लेब तो हमहू मंगा लेब ना कुछ। हे दीदी। हाँ। बड़कई दीदी आया हैं। हाँ, कब आई? अब लगौना दीदी। अरे, ऐसे जिन बोला है, देख जइहैं ना, तो कहिहैं हमार बुराई करत हैं, अम्मा हमका जिए ना दीहैं। और उनका बोले क्या आए हैं, चला देखा तो। हाँ, अम्मा तो वैसे उनका ज्यादा मया थी, हमका कम मया थी, अब तो सुन ली है तो और न जिए दीहैं। देखा तो, उन्हीं बड़ाई, उन्हीं हर चीज, उन्हीं के ले दे, सब चीज करत। अरे, वो आ जात ही ना, तो यहाँ भर भर लग जाबो करत ही। अम्मा कहिहैं कि नाहीं, हम तो खुद देबे नहीं करी। तुहिन का नाम आती है, जान ले, उनका तो जान ले कि हर चीज भर भर देबो करत, तू जा, तू चाहे जा, तो कुछ ना, इतना ना। वह तो देख चला ला। देखा तो। चला, चलता ही हम। हाँ तो अम्मा। हाँ। थोड़ थाड़ अगर पैसा होत दे दे तू, दिवाली आई के बाटे, धनतेरस रा सर सामान लेके रा, घरे कुछ नया चीज चाही बा ना, हमने गवैया के जाम मत मांग ले। और भले हा? हाँ, ठीक है। कब आऊ हूँ? अबे, उबे भए है, तू कब आऊ हूँ? हम तो कइयो दिन भर आए हैं, का लाए हैं, मिठाई उठाई लाए हैं? हाँ, लाए है, बिस्कुट उस्कुट लाए है। या, हम तो सोचे मिठाई लाए हा, खाई चली हम। अरे, जेकरा जवन रहे, उहे तो लेके आए। तू तो जरूर बोल दू, अगर बिटिया कहब तो पहिले बोल दू, जैसे हमार बहिन हवे ना होई। अरे, यही तो बहिन, लेकिन अब तू दूसरे हिसाब किताब तोहार घर दुआर है, उनका दूसरे हिसाब किताब घर दुआर है। तो का भा, नैहरे का करे जात हिन, मने लेके आउबे करे, हम तो देखा भर के लेके आई। अरे भर के लाओ, तोहरे कमात है, इनके कमात नहीं है। जीजा कह दे कर ढेर पैसा दे कर आए। क्यों ना मिला, बोले, बोले, कोई मिली यहाँ। अरे, एन दीदी आवत ही, जान ला कलाकंद या, कतो का बर्फी या, पेड़ा या, लेके आवत ही। दीदी, तू का लाए? कुछ हम बिस्कुट उस्कुट लेके आए ही। आज हमरे गाँव ये कमात होतन तो बोली ना बोलत जात सब। जब मारे रहा जो उनका, और उनके कमात हैं तो उनके भी ना, तोहरे ना कमात हैं तो जो ना थोड़े खाए। अब तो समझे, वो हर जगह चली जात जाए, समझो। एक धोखा में ना निकले, हम खाए बिना दौड़ी आवत में हट गई, कलाकंद हो रहे। हम इनका बोलू, उनका ज्यादा मया तो हमका तो मया आबे नहीं कर। अरे हाथ बिना मया नहीं तनी बड़ी होई के। का, उनका देखा जौन चीज कह देते तो मान ले, तू हम कह दी तो हमरे अच्छा बेटा, चली जा, जा, समझो ना? मौत पूछबे भाई जा, तुम भाग जाइए से। कभी नहीं, यहाँ कपड़े चुप चुप रह बिटिया, जौन हम बाटे अबे, और जौन कुछ हमरे होए हम दे, परेशान जिन हो। ई बिना माया हम आइत नहीं। सब बोली नहीं, जब तक हम जियब, तब तक तोका बोलाउब, आवे के बाद, जाए के बाद। और रहे बात धनतेरस का है, ठीक है, जौन कुछ आ जाए ना, तो डब्बी डब्बा बाटे, हम कबाड़ में बेच देबे, 200-400 रुपया मिलिन जाए। और तब तक पूछे उनहु से है, अगर देंगे तो ठीक है, ना कौनो जुगाड़ करके दे भाई, हमारे लेखे जौन जैसे तू बिटिया, वैसे वही बिटिया, वही वहाँ बड़वारे घरे हैं, तोहरे थोड़े गरीबी है, कौनो बात ना है, समय पलटे देर ना लागे। चलो ठीक है। हाँ, चलो ठीक है। ये बहनों खीसा खाना बनाई। अब ये तो नहु बरबराए लगी है। एक कढ़ैया सब, चलिए अब एक पतीला चावल डाई, नून। का वा बरबरात गया, कहा था है? हाँ। और बिट्टी आए हैं, उनका धनतेरस कहाँ कुछ सामान लेके रहा है, हो तो 1000-1200 दे दे। 1000-1200 कहत हियाँ, 500 हियाँ, हियाँ 200 ना बा हमरे लगे, 1 रुपया ना ना। अरे भैया, कमाई के पठवा कहाँ तो सब एक मालकिन होइ जाए, तोरे लगे कुछ नाहीं ने। अम्मा सही सही बताओ तो, हमरे लगे 1 रुपया ना ना, हम एक खुदे अपने झंकत है, जाई हम कुछ खरीद ली, बताओ। या फिर झंकबा करबो, हमार जौन मन कहे हम वही करब। हमें उतना डब्बी डब्बा बा, हम चलता ही ओका सब बेच के अरे ओका धोए माज के हम रखे ही, मन से बेचू ना। और देखा का कहत है, आज ये कबाड़ी उबाड़ी ना है तो जब का कहत हमें का बाजार में लेके हम बेच दिए। एका धो रखे, कुछ सामान रखे भी ना, तू बेचे जाती है। सब कुछ सही आता, लेकिन बिटिया आ जाइए तो घरो दुआर बेच दे। अरे तो जितना बेटवा के हक बा उतना बिटिया का हक बाटे, ऐसा ना है, लेकिन रही बात कुछ समझ के है काम करा जाता। जा बेचा चाहे जौन करा। ए, दादी, चाची, बहिनी, चाची, अरे, कबाड़ उबाड़ बिचाऊ उचाऊ है? हाँ भैया, है, हमरे कबाड़ बा, आवा तो। आइगे चाची, आइगे, आइगे। आवा। आवा तो। हाँ चाची, का हुआ है? ए भैया, डब्बी डब्बा बाटे, आ ये सब बाटे, हम कहे बेच देई। हाँ, तो फिर नहीं जा कबाड़ी वाले, ये डिब्बा बिचाऊ चाहे ना। ए भौजाई, तू तो बड़े बोले, फरिया हो। का, का? नहीं बिचाऊ चाहे ना, हम बेचे ना देब। अरे दादी, बेचे नहीं, का करबू एक रख के जो तू दादी के जोनिया लेना सामान का लेना जाए के। अरे छोड़ तू, तू एक प्लास्टिक रख के का करबू तू? प्लास्टिक रख के बहुत काम कर। अरे बताओ तू। अरे दादी, तू समझावा इनका मसाला वसाला, दाल नून रखबे। दाल नून रखे, नया लगबू कि एका रखबू टूटा फूटा वाले? इतने मेहनत लागी का धोवे में। मेहनत ना है, ना लागी, देख, पुचका पुचकी बाटी है। जा, जा, एका सब कबाड़ी कौन काम आई है? देखिए तो पचका है, पुचकी है। अरे, तो पैसे के जरूरत बाटे, शांत रहा, गदेला खड़खड़िया कि खड़खड़वा टूट गया बात, टूट गया। गदेला बेच दे, अब बता, ये ना रह जाता। ले, कर के दे दे। ए भैया, प्लास्टिक 5 रुपये में है दादी। तो का क्या बताई, कबाड़ी वाले ना रखा डिब्बा ना बिचार अरे चुप रहा तू दादी, तू बताओ बेचबू कि ना आएगा? हाँ, हम बेचत ही, हमार चीज है, बस कंफर्म हो गया, बोलू ना भौजाई तू। 50 रुपया दे जा, सब ले ले। 50 रुपया ना मिल पाए कि 50 रुपया में है? और एके जो ना 30 रुपये मिल पाए बस दादी। अलावा दे जौन हो, आप ले जा। 30 रुपया दे। जा जौन 30 रुपया हो पहले का भरावा पहले। नहीं जा, बेच ला, हम चलते ही अपने को, और कबाड़ी बोलाई ना, तो जौन रखे है, वो ले जाके पेटी, पेटी। हाँ, बोरवा छोट के है। अरे, बोरवा एक आध लाए अपने। अरे, बोरवा दे दो, एक आध। दे, दे, बस रुपये दे दे। अरे, 2 रुपये ज्यादा लाई लू, चला, हो गया। काठी तो रहाई दे हम। अरे, काठी ओकर सब दाम है बाटे, काठी कैसे रहाई दी? नहीं रहाई दे काठी। कुछ ना रहे। एका का करे, हम का रखब? ननद ना माए ना। पैसा दे, पैसा दे, तू लेके जाए, इनके आदत जाए ना, ये कचर कचर करत रही है। ये तू हट गया बे, शांत हो गई है। एक ही डिब्बो दे, ढक्कनवा लेके का करब हमसे? पाँच पकड़ो। हाँ? सात, नौ। आए भैया, जौन चिल्लर देत है, कि हम कह अरे, पैसा तो इहो आ दादी। आठ धर के जोड़ में ना रुपया हमका दे। 15 रुपया हमका दे। बेचे सामान है यहाँ की तोका दी कैसे? तो 15 इनका दे दो, 15 हम। एको ना आप यहीं दे देते ही मिल बांट के करू आप जोड़े ला। 20 ही, हो गया? सब सही है ना? कै रुपया? 30 रुपया भवा, 10 हाँ, तो 30 रुपया ना भाई, 10 ही या 20 ही या, देखा, देखा, तू पढ़े लिखे है ना, तू देखा। पढ़े लिखे ही, लेकिन 20 आ ना? ये इतना जोड़ पाए थे बिना तो ले जा, तू जा हियाँ से है, इनका बोले दे। हरा जल्दी ना आए। अब देखो, जौन धरे रहे, वो लेके चला जाता है। चला भाई, आज जुगाड़ होइके 30 के बेचे, 50 के का बेचब। चल फिर लावा एक ही पौआ, लगाई अपने दोस्तों को, एक पनवा आवे, जो ना चली बेच के लाई एक ही पौआ, दोनों जने मारी जाए। हेलो। हाँ भैया। हाँ प्रिंस भाई, आवत हा? हाँ, कहाँ? आज जुगाड़ भय बा। जुगाड़ भय होइ गया है? और का बा? आइ गे, बस आवत ही। आवा यहीं जौन आटे उनके पिछवरवा गलियो में ही। ठीक है, आइ गे, ये 2 मिनट रुका, आइ गे बस। छितरो गलियो में ही आवा जल्दी। बस आइ गे यार, आइ गे। आवा, आवा। और हो गया जुगाड़ो का? एकदम जुगाड़ टाइट है, देखा था इतना भर ली ना। अरे यार, एकदम बहुत सही। कितने पाया? 30 रुपये बेची। अरे यार। 70 के बेच के जौन आटे का मारी जाके कि पौआ। चला, चला, उठा यार, तो हंसी अच्छा, हाँ। अम्मी, दीदी समनवा धनतेरस से खरीदत या, हमरो खरीद द्या। अरे बिटिया, गरीब यहाँ तोहरे सब कुछ बांटा तब। अरे हमरे ना ससुरे वाले कहा थे नहीं तो तोरे अम्मी यहाँ एक बिटिया के मयात ही, तोका नहीं मयात ही। अरे ना मया चाहे ना मया, लेकिन रही बात कि अब उनका कहा टक्कर ना आ जाता है। अरे हमहू ताना उत्तर खाई थी, तोरे मम्मी उनका बहुत कुछ दे दी, तोका देवे नहीं करती। तोहरे लगा पैसो और हाथ खरीद कर, कर देहे बात। तोहरो बात बन जावा करे। जा। चलो, ठीक। चलो।